Hello, mic check, mic check. हाँ, सभी ग्रामवासी ध्यान दें, सरकार की एक नई योजना आई है, अपने गांव में फ्री वाईफाई लगेगा। अरे ताली बजाओ। अरे वाह प्रधान जी, अब हमहू लोग शहर वाले होइ गए। अरे प्रधान जी, ई बतावें कि वाईफाई खाई वाला चीज है, पहिने वाला? अरे यार, तैं एकदम भट्टगावा रही है का? यही मारे कहत रहे ना, पढ़ ले, पढ़ ले, पढ़ ले। हाँ, अबे ई खाए पिए वाला चीज ना होय, समझे? ई मोबाइल में चलत है, मोबाइल में। अच्छा अच्छा, त मतलब हमहू लोग अब रील बनाउब। वाह वाह, हमार लोग के गाँव में जलवा होई, जलवा। और तोहार नाम है कलुआ। अरे सुनो, यहाँ कंपेलू प्रधान कौन है? ए, आवाज डाउन। तुमको पता नहीं है, कंपेले प्रधान के दुआरे खड़े हो। हाँ, उठवा दियोगे, उठवा दिए जाओगे, उठवाए। हाँ, दिन में 12 बजे। अरे उठाना उठवाना ये सब हम करके छोड़ दिए हैं, समझे कि नहीं? हाँ, हम शहर से आए हैं वाईफाई लगाने के लिए। हाँ, लगवाना हो तो लगवाओ, नहीं तो मैं चलता हूँ। हाँ, तुम्हारी दबंगई ना तुमको ही शोभा देती है। अरे गलती हो गई, गलती हो गई, आइए आइए। अरे प्रधान तो गांव का सेवक होता है, सेवक। हम जनता के सेवक हैं। हाँ, ये क्या है, बॉडीगार्ड है, थोड़ा गरम मिजाज का है, गलती हो गई। आइए आइए, बैठिए और वाईफाई लगाइए। ऐसा है गुरु, अपनी दबंगई, अपनी गर्मी अपने जेब में रखो, अपनी अकड़, समझे कि नहीं? जब तक प्रधानी है, प्रधान के नाम पे उछल लो। हाँ, अरे तो देर काहे कर रहे हो? फटाफट लगाए दो वाईफाई, और का। अरे ऐसे कैसे लग जाएगा? 10,000 रुपया देउ तो लगी, नहीं ना लगी। हाँ। अरे प्रधान जी, आप कहत रहन कि वाईफाई फ्री है। ऐसा है, वाईफाई फ्री है। हाँ, वाईफाई का सिग्नल फ्री होगा। हाँ, लेकिन वाईफाई पैसे में लगेगा। हाँ, 10,000 रुपये चाहिए। हाँ, एकदम हॉट कैश। ऐसा है, सब केहू ये योजना का लाभ लीन जाए। हाँ, तो काहे ना सब केहू मिलाए के रुपया 10,000 देव और लग जाए। हाँ, काहे बरे बताओ, खाली लगवहिन 10,000 लगेगा, बाकी सिग्नल जौन है सरकार फ्री देई। हाँ, एक बार लगाओ, हमेशा के लिए चलाओ। ऐसा है, हमरे रुपया बा नहीं। हाँ प्रधान जी, अरे यार, चुनाव आवत बा, आपै दे दें। अरे काहे ना, काहे ना? प्रधानी जीते के होई तो लगवाओ वाईफाई। हाँ, पूरे गांव के खुश करो। हाँ, बिल्कुल बिल्कुल। ए बॉडीगार्ड, तुम जाओ यार, देखो मलकिन गई हैं कहाँ। हाँ, जाओ बाजार, हेल्प कराओ उनका। ऐसा है, पहले वाईफाई लगाओ, हाँ, पैसा मिल जाएगा। देखिए, आप बनिया की दुकान पे धनिया नहीं खरीदने आए हैं। हाँ, पहले पेमेंट कीजिए। हाँ, मैं कंपनी में को इन्फॉर्म करता हूँ। हाँ, लीजिए, पकड़िए, पकड़िए। अरे यार, प्रधान होए तो आपके जैसा, आपका नाम है कंपेलू प्रधान। हाँ, फूलपुर ब्लॉक में पहला लिस्ट में आपै का नाम है घोटाला करे में। अरे नहीं यार, अच्छे काम में। हम मान ही नहीं सके अच्छे काम में इनकर होए। ऐसा है, पैसा मिल गवा है, अब जल्दी जल्दी फटाफट तुम ये का है ना, हाँ, हाई फाई डिब्बा ये सब लगाओ। हाँ, मोबाइल में आवे सिग्नल, नेटवर्क आवे, लइकन सब दुखी हैं कब्बे के, हम कब्बे से इनका लोगन के हम वादा करे हैं, समझो। हाँ, लगाओ फटाफट भैया। ठीक है, कहाँ लगाना है ताकि पूरे गांव में सिग्नल पकड़े? ओ ठई वहीं बरामदा के ऊपर लगाए देव। हाँ, अब बढ़िया से पकड़े। हाँ, हमरे वो खपड़ैला के ऊपर में, ताकि पूरे गांव में सिग्नल पकड़े भैया। हाँ, बिल्कुल बिल्कुल। ये देखिए आपका, हाँ, तीन खूंटी वाला है। हाँ, तीन दिशाओं में पकड़ेगा। काहे तीन ही दिशा में पकड़ी, चारों दिशा में काहे नहीं? प्रधान जी, पहले ये बताइए, ये जो काला, हाँ, काला छाप भैंस बराबर खड़ा है, हाँ, कोयले जैसा, ये कितना पढ़ा है? अरे पढ़े लिखे नहीं है, गांव का लड़का है ना, और क्या हुआ? ये चारों दिशाओं से जब ये नेटवर्क फेंकेगा तो लेगा किधर? एक दिशा से ये नेटवर्क लेता है, तीन दिशाओं में भेजता है। हाँ, गणित गणित समझो, लगाना है लगाओ, नहीं मैं चलता हूँ। हाँ, अरे ना लगउबा तो जिन लगाओ, पैसा दे के जाओ। तो कौन सा पैसा? ओका पैसा मैं कंपनी को भेज दिया। अरे नहीं नहीं, लगाइए लगाइए। चलिए प्रधान जी, लग गया, मैं चलता हूँ। इतना महंगा वाईफाई? अरे बेटा, वाईफाई है, तोहार भैंस नहीं। अरे अरे, पासवर्ड तो बताते जाओ। गांव 123। अरे प्रधान जी, काहे चूतिया बनावत है यार? हाँ, झूठई झूठई। हाँ, देखा नेटवर्क नहीं आवत बा हाई फाई में। अरे यार, हमरो मोबाइल में नहीं आवत बा, सही पासवर्ड तो डाले हो। हाँ। अरे सुनिए, ये कंपेलू प्रधान का घर है? आप लोगों में से कंपेलू प्रधान जी कौन है? हाँ हाँ हाँ, हम ही प्रधान हैं, हमारा ही नाम कंपेलू प्रधान है। बोलिए। मैं जिला मंडल से आया हूँ निरीक्षण करने के लिए कि आपके गांव में वाईफाई का इस्तेमाल कितना होता है, कितने लोग हैं, कहाँ लगाना है, ये सब जांच पड़ताल करेंगे। 10 लोगों का साइन चाहिए। का? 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 अरे आप लोग मुंह बंद करिए, हाँ, नहीं मुंह में देखे साँड़ घुस जाएगा। हाँ, अरे हम कितनी बार समझाए कि हम सरकारी तरफ से आए हैं, जिला मंडल की तरफ से भेजा गया है निरीक्षण करने के लिए। हम निरीक्षण करके जाएंगे, हाँ, उसके बाद हम टेक्नीशियन को भेजेंगे, हाँ, आपके ग्राम सभा, ग्राम पंचायत में, हाँ, लगेगा, हाँ, वाईफाई। लेकिन थोड़ा देर पहिले आए रहन एक मनई इंजीनियर, हाँ, वह देखा टुन्नी पे लगाए के गवा बाटे वाईफाई। अरे भाई, इंजीनियर नहीं, टेक्नीशियन, सरकारी टेक्नीशियन। हाँ, कोई आपको बेवकूफ बना के गया? कोई कार्ड वोर्ड दिखाया? हाँ, कोई दस्तावेज दिया आप लोगों को कोई? हाँ, कागज पत्र देखे आप लोगों के? नहीं वैसे ही? हाँ, कहीं पैसा वैसा नहीं दिए? अरे, वो 10,000 लइ गवा। अरे, सरकारी तरफ से है, हाँ, चाय पानी भी नहीं करा सकते हो? हाँ, लगता है कोई आप लोगों को ठग ले गया। सबसे बड़ी बात, प्रधान जी के घर पे ये नहीं लगेगा, ग्राम पंचायत में लगेगा वाईफाई, समझे कि नहीं? हाँ, जहाँ ग्राम सभा का सारा कारभार होता है। हाँ। अरे बाप रे, गवा 10,000, गवा 10,000। ए लोग हमका भड़काए के दइ देहेन 10,000। अरे प्रधान जी, चुनाव नजदीक है, आपने सोचा होगा, हाँ, अपने लालच में यही करवाए होंगे और क्या। अरे ये तो नकली डब्बा है, हाँ, आप लोगों को चूतिया बना के चला गया कोई। चलिए ग्राम पंचायत में वहीं बैठ के बात करते हैं। गए भैंस पानी में, हम सोचा इंस्टाग्राम के रील देखब एकदम, और का।